कम्मा। मने ई बताओ, तुहू गन्ना छिलके आयो है, हमहू गन्ना छिलके आयन है। हो लियो, दोनों जने मरि के घमवे मा से आयन है। तू कहा थे कुछ लाओ, हमरे भूख लाग है। मने हम इंसान नाई हुए, हमरे भूख नाई लागत है? तहार भूख भूख हुए, हमार भूख भूख नाई हुए? अरे झिनकू कम्मा, काहे गलत समझत हियो? हम्मे अपने भूख के तनी भर फिकर नाई है, तोहरे भूख के फिकर रहा, यही लिए तो कहन है कि जाओ झिनकू कम्मा कुछ लइबो खाए कहिया। अब्बे जाबू लावे कहिया भूजा भर्री तो दुई चार मुठा सर्र सर्र मार लेबो। मने कहिया से तुहे इतना फिकर होई गवा हमार? हाँ तब का, अब्बे कह देई कि झिनकू कम्मा जाओ कुछ भूजा भर्री चबाए खाई लियो, तबो कहबो हाँ कब से हमार इतना फिकर होई गवा तुहे। तबो कहबो कब से इतना फिकर होई गवा है हमार, जाओ वहीं अपने नानी का खवावो। यही लिए झिनकू कम्मा थोरे घुमाए के कहन है कि सपवो मर जाए लठियो न टूटे।